करे। देखतू बहिनी, ये चूल्हा पहिया खाब बनावत बनावत हम करिया हो जाइत है एकदम। बहिनी, अपने बूढ़ा से कहन कि एक सिलेंडर भरवाए दियो, इतना गर्मी होए लाग है, हरदम नाय भरवावत हो, कौनो बात नाई, लेकिन अबकिन भरवाए दियो, लेकिन बूढ़ा हमरे सुने नाई। एक तो ऐसा है तो इतना काम भदरान है बहिनी कि का बताई, ए लंग सरसों कटाई, गन्ना बोआई, सब काम चालू है। दिन भर हुआँ करो खेते मइहाँ, फिर आइके हियाँ चूल्हा फूको। तनी भर टेम मिले तोहे माँजो सैतो, फिर खाना बनाओ। बहिनी, हमरे एक्के ठो भदेली है, ओका माँजत माँजत, माँजत माँजत, यह जान जाओ कि हमार हथवे करिया होइ जात है। या देखो बहिनी, हमार हथवा, या देखो, यही में केहू के हाथ देखे रहू, ये करिखावा बर्तनवा माँजे से हमारे यही में हथवा इतना करिया होइ गवा है। न तो तुही सब बताओ बहिनी कि पूरा मुँह हमार गोरहर है, बस खाली हथवे करिया होइ गए। हाँ? देखत हो बहिनी, देखत हो, बूढ़ा हमरे का जनी कहाँ से झुरान झुरान एक ठो कटहल ले आइन, ओका हम कब से चुरा चुरा थकी जाइत है, ई चुरते नाई। बुढ़ंचा से अपने कहे ना कि अम्मा ई चुरे ना, लेकिन हम मानी नाई, हमें मुड़े बुलाए के पटक गई, अब हम मरी सारा दिन यहीं। कैसे खाई झुरान कटहर, हमरे गटई ना धसे, हमरे गटई ना धसे, कि हमरे गटई ना धसे, कैसे खाई झुरान कटहर, हमरे गटई ना धसे। आज तो ई झुरान झुरान कटहर हम खाब ना, चुरे के कौनो मियाँ धरे दीथे, वही बूढ़ा बुड्ढी मार मार खाए। का बताई बहिनी, ये साइत हमारी चना के होरहा खाए के मन कहत है। राम दे कहित है बहिनी कि हम्मे कहूँ चना के होरहा मिल जात है तो का हम लाए के वही तवा पहिया भूज के और नून मिर्चा पीस के अतना खाइत है, अतना खाइत है कि काव बताई। यह जाने ना बहिनी कि वह हम खाए लीत है और चार लोटा पानी पी लीत है तो हमें खाना के जरूरत नहीं पड़त। अरे हे, कल्हिया गए रहन प्रधान के खेतवा कलंगिया देखेन है, बड़ा बढ़िया चना के होरहा लाग है उनके खेतवा मइहाँ। जाई तो झिनकी चमेलिया के बुलाए लिया और जाए के ले अइबे प्रधान के होरहा। काहे से बहिनी कि वे दुनो जनी कहूँ जाथिन तो हमें बुलावत ही, तो हमरो फर्ज बनत है ना कि बुलाए ले उन्हों दोनों जन का। एक बात बताई बहिनी, अगर अकेले जाबे तो पकड़ जाए के ज्यादा डर रहे, और तीनों जनी जाबे तो ओसरी ओसरी एलंगिया ओलंगिया ई देखा करबे कि केहू आवत तो नाई है, और अगर आयु जइहे प्रधान देख लेहे तो तीनों जनी पकड़ जाबे और तीनों जनी कूटी जाबे, तो कम से कम जेरा का संतोष तो रहे कि अकेल नाई मारी गए, तीनों जनी मारी गए। झिनकी, अरे हे झिनकी, चमेलिया, अरे हे चमेलिया। का हो बड़की जीजी, का हो गोहरावत ही दुपहरिया में फाट परिवार के? अरे झिनकी चमेलिया, चलते तो तनी भर चना के होरहा ले आवा जात। चना के होरहा? केकरे में के बड़की जीजी? अरे बहिनी, अबहीं कल्हिया देखियो नाई है, प्रधान के खेतवा में ये कितना नीक चना के होरहा लाग है। अरे बड़की जिज्जी, चनवा के होरहा तो हमहू बहुत नीक लागत है, लेकिन काव कही तुहसे बड़की जिज्जी, राम दे कही त हमरे बहुत डर लागत है। हाँ बहिनी चमेली, उ बतिया याद है कि एक चक्कर बड़की जिज्जी लई गई रही प्रधान के खेतवा मइहाँ मटरवा तुरवावे। देखियो रा बहिनी चमेली कि किस प्रधान हमें सबका दौड़ाए दौड़ाए मारे रहे, आज तक उ मार हम भूले नाई। हे जिज्जी हे, यह देखो, तब से हम कान पकड़ लिहन कि अब हम प्रधान के खेते में न जाब। बे झिनकी, तू ना नासे मइहाँ डरात हू, प्रधान गए अपने ससुरारी। तू कैसे जानू बड़की जिज्जी कि प्रधान ससुरारी गए हैं? अरे बहिनी, हम सबेरवा देखेन है कि प्रधान अपने मेहरारू के यहाँ बैठाए कोई बुलेटवा से फटफट फटफट करते जात रहे। तब तो बहुत बढ़िया मौका है बड़की जिज्जी। यही तो कहित है कि चलो हाली हाल तोड़ लावा जाए उनके खेतवा में से। हाँ हाँ, चलो बड़की जिज्जी, चलो। बहिनी, प्रधान अपने ससुरारी ससुरारी कहूँ नाई गए हैं, इनसे कुल से झूठ बोल देना। अगर झूठ ना बोली तो ये भतार काटिन जाबे ना करते हैं, नहीं तो। अरे हाँ बड़की जीजी, बहुत गजब होरहा लाग है इनके खेतवा में। हाँ हो चमेली बहिनी, देखे लालच लागत है। देखो, कहे नाई रहा तुसे सबसे, लेकिन तू सब अउते नाई रही हो। अब दिया ढेर तक खड़ी ना रहो, चलो हाली हाली तूर के भाग चला जाए। अरे हे बड़की जीजी हे, पर उइया के मरवा तू भुलाई गयो, केस प्रधान हम सबका लाठी लाठी धुने रहा, और काव कहिन रहा कि तू तीनों जनी हमरे खेते में देखाए ना पड़ो। हाँ? काहे हंसत हो बड़की जिज्जी? अरे चमेलिया, जब कह दिहन कि प्रधान अपने ससुरारी गए हैं, तब कौन डर लागे उनका? लेकिन तब्बो बड़की जिज्जी, डरिया लागत है। चलो अब रुको ना, हाली हाली तोड़ लियो, प्रधान गए हैं अपने ससुरारी, उनके घर केउ भी आ सकत है। चलो चना के होरहा तूर लिया जाए, चलो चना के होरहा तूर लिया जाए। अरे खाए खाए होरहा अघाई जावा जाए, अरे खाए खाए होरहा अघाई जावा जाए। चलो प्रधान जी के होरहा चोराई लिया जाए, प्रधान जी के होरहा चोराई लिया जाए। चल रे झिनकी चमेलिया, हम तो एक झौआ तूर लिहन, अब चलो भाग चलो, नहीं तो कहूँ प्रधान आए ना जाए। अरे बड़की जीजी, प्रधान जी के ससुररिया यहीं नाई है, बहुत दूर है, और जब वो जात है तो एक आध दिन रुक के आवत है, जुरते नाई चलावते। अउ नाहीं तो का बड़की जिज्जी, प्रधान के ससुररिया दिल्ली महिया है, अतना जल्दी थोड़े ना चला आई हैं। आओ एक मूठा चलो तूर लीन जाए तो चला जाए। तुझसे सबसे कैसे बताई बहिनी कि प्रधान अपने ससुरारी नाहीं गए, हम झूठे कहन है। बहिनी, हमरे तो बहुत डर लाग है, हम चुपाई मार के जैसे भाग जाबे, ये सब बैठ के तूरे। अच्छा, हम काव कहे थे रे झिनकी चमेलिया कि हम चलित है और तू दोनों जनी और तूर लियो तब आयो। अरे बड़की जिज्जी, ऐसे कैसे चली जाबो? चलो हमहू सब चलित है। कहा बहिनी, तैयार हो गई? नहीं, इन्हन भतार काटिन के जाती आज फिर हम कूटी जाइत। हाँ हाँ बड़की जिज्जी, अपन अपन झउआ सब मूड़े धइलियो, चलो। अरे झिनकी चमेलिया, आज तो गठ गए, आज हम खूब हरहा भूज भूज खाब। हाँ हाँ बड़की जिज्जी, प्रधान तो चला गए अपने ससुरे, खूब मजा आवा आज हरहा तूर के। ऐसे हुए चाहे प्रधानो भगवती गाड़ू के साथे। जब से उछिन गाड़ा प्रधानवा हमें लाठी से मारिस रहा, तब से ओका देखे हमार दिया बर जात है तो गाड़वा कहिया। अरे मोर माई रे माई, प्रधानवा तो सामने आए खड़ा होई गए। अरे ये बड़की जिज्जी, चुपाई मारे रहो। का चुपाई मारे रही झिनका? कौनो तो दड़ो हैया काटू प्रधानो कहे डराए जाबे। जवन तोंद निकाले कुर्ता पजामा झार के चलत है, मन तो कहत है कि एक दिन प्रधानवा कई मोछिया पकड़ के लटक जाई, जवन बड़ी बड़ी रखाए है। उछिन्न गाड़ू नहीं के टोपी लगाए के यही में चलत है, जैसे पूरे देशवा के प्रधानमंत्री हो गए हुए। हम ओका जनता ना रहे उछिन्न गाड़ा कहिया, नहीं तो वोटवे ना देइत। अब की जो है दहिजरू पूत वोट मांगे, तो उन्हें बढ़नी लेके खरीदब हम अपने दुआरे पर से। अरे चुप रहो बड़की जिज्जी, प्रधान हो अगवे खड़ा है। का चुप मारे रही झिनकी, का चुप मारे रही? यह मना कहा थे राम दे कही थे कि वो प्रधानो जो कहूँ हमें मिल जाते, तो उन्हें यहीं आज हुमुक मारित, और इतना मारित ना कि उनका लीद भाड़ कुल निकल आवत, वो जीत ना पौते हमसे। अरे ये झिनकी, लागत है बड़की जिज्जी आजो बिना कुटवाए मनी है ना। राम दे कही थे, कहियो वो प्रधानो हमें भेटाए गए ना, ना उनके तोंद हम फोड़ दिहन तो हमार नाम मोटका नहीं। प्रधानो कहिया ऊ पटकाई पटकब, ऊ पटकाई पटकब कि एक्को पोजक उनके पता ना चले कि कहाँ गवा। अरे मोरी मैया रे मैया, ई का भा बड़की जिज्जी, प्रधान तो भाग गए। तुहे का लागत है रे झिनकी कि इतना कुल बात सुन के प्रधान रुकी है, उनका हवा निकल गए हवा। अतना देर से हम सब तुहे हरकित है जिज्जी, हरकित है कि चुपाई मारो, चुपाई मारो, प्रधान अगवे खड़ा है, लेकिन तू मानियो नाही। लागत है प्रधान अपन बंदुकिया लावे चला गए हैं। हाँ सही बड़की जिज्जी, भाग चलो, ना तो बंदुकिया लाके प्रधान हमें सबका दाग दे हैं। चुप झिनकी भतार काटी, तू प्रधान से डराती हो? प्रधान अपने डराए भाग गए, वो अपने ना लौट के आई हैं और बंदूक का कहती तू कि बंदूक लेके आई हैं? अरे बड़की जिज्जी, तू एक बात बताओ कि जब हम सब तुहे तना रोकत रहन, तब्बो तू बोले जात रहू। अरे झिनकी, हम जान गए ना कि प्रधानवा आए गवा है, अगवा हमरे खड़ा है, यही से हम डराने नाई आज हिम्मत बांध लिहन कि जो डराए जाबे तो आज हमें सबका फिर कूटे, तो यही से जोन मन में आवा जोन जद्द बद्द बोलन प्रधानवा कहिया। अरे बड़की जिज्जी, प्रधान तो यही में डरान रहे, यही में डरान रहे कि उनके मुंह देख के हमरे हंसी लागत रहा। तू भाई प्रधान के डराइन के चक्कर में यहाँ है, प्रधान के पैजामा भीज गए रहा हुए।